हेलो भैया, नमस्ते, राम राम भैया। हम अमित चौहान, उत्तर प्रदेश, अयोध्या से आप सबका स्वागत करित है अपने यह यूट्यूब चैनल अवधपुर ब्लॉग पे। तो भैया, ई चैनल हम लगभग 2-3 साल पहले बनाए रहेन और सोचे रहेन पे ब्लॉग वगैरह बनाए के डाला करबे, लेकिन चला ना है तो थोड़ा फिर छोड़ दे रहेन कुछ दिन, लेकिन फिर से स्टार्ट करत हई। काहे कि अब हमरे उत्तर प्रदेश अयोध्या मा चौरे बाजार मा एक अवधी संगम के नाव से एक प्रोग्राम होए वाला है, चौरे बाजार 52 बिगहा मा। तो हुआँ भैया अवधी भाषा से जितना संबंधित जौन है क्रिएटर हैं, जौन वीडियो बनावत है यूट्यूब पर, फेसबुक पर और सोशल मीडिया पे, वह सब भैया सभी आवे वाले हैं। बड़े बड़े क्रिएटर्स जेके लाखों मा, मिलियन मा सब्सक्राइबर, फॉलोअर हैं, वो सभी अइहैं। तो हमहू जाबे और देखब भैया के के आवत है, का कैसे प्रोग्राम है। तो आप सभी भी जौन है हमरे जौन है अयोध्या मा चौरे बाजार से जौन है पूरब 52 बिगहा प्रोग्राम, अवधी संगम प्रोग्राम मा आवें और देखें भाई अवधी भाषा के कितना कलाकार हैं और कौन कौन प्रोग्राम होत है भैया। और चैनल का भाई आप सभी लोग जौन है सब्सक्राइब कर लें, ताकि जौन हम हुआँ के पूरी जानकारी कैसे है, शायद लाइव भी आ सकित या वीडियो वगैरह शूट करके ये यूट्यूब पे चैनल पे हम डलबे। तो भाई सब्सक्राइब कर लियो और वीडियो का लाइक करा। फिर मिलब दूसरे वीडियो मा।